साला फरत फुलात तो है नहीं, इतना बड़ा बड़ा होइ गया है। उचार फुचार के कौनो दिन इनका हम बड़वा बरधक दे के खाए कुटुर कुटुर, दूध दुहब घुलर घुलर, पिए घुटुर घुटुर। अरे कहे फर ये इनके फरती ना है बुजरा, इतना दिन से इनका रखा है यही। मिर्चिया उर्चिया को फरी है कि ना यार, ये ना लगाए बेकार है बुजरी के। देखत है एक मिर्ची ना देखाती है। का बताई, खीरा बोए झुराई गे सार, न एको फरे न फुला, एक जगह रोका लेत सारे। यानी कौन पंखी लाए हैं, चलत नाहीं न, इतनी गर्मी यहाँ, आज इनका हम कपारे फोड़ डाल दे। कहाँ बाटे? कहो, कौने बिली मोलिया नहा? ये फंस गया। के यार? ये का वाला है यहाँ? हाँ? इतनी गर्मी है, गर्मी में हालत खराब किया है। ये पंखी रहे, कब से चलत नहीं बाटे। काहे पटक दिहू पंखवा? पटकी ना तो का करी? यहाँ हम सुबेरे साला निरावत है इतना, इतना बड़ा बड़ा होइ ये सार, फरे न फुलाए के लगाए है का। हाइब्रिड लाके लगाए रहे ना। का करी? मौसम तो चला गया है। अब जौन ऊपर खड़े होकर हम तोड़ा कैसे? ओकर बाद सीढ़ियों बनवा ले है। ए, पर सीढ़ी चढ़ के तोड़बो? इतना बड़ा पेड़ है, पहुंचा? ये देखा, पहुंचे कहीं? वाह, कैसे पहुंचे? नाटी खूटी है, कहाँ से पहुंचू? हम तो पहुंचिन जाब। बड़का पहुंचा कहाँ है? तू हिन तोड़ा। बतावत यहाँ। हाँ, ए, पटक दियो अब। तो मेरे पंखी जाए बनवा के आवा, समझा? ना बनवाओ। बनवाए के तबे लाए रहे के उर्जा पुर्जा कहाँ गवा और? इहे तो लाए रहे, देहे है हमका। अरे, हमा उर्जवा पुर्जवा एनहान सब कहाँ गए ने, हमें कगवा उगवा वाला। खुदे बेच के खा दे, हमका का पता, दारू पी के हो गया राती में। दारू नहीं तो बताओ भाई, दारा पी जाए, दारू पी जाए यहाँ। दारू कब के छोड़ चुका ही हम। सकलियो तो दिखा दिया, दारू छोड़ चुका है। एक हरा ये पंखा लाया है, ये। तुम्हारी जिंदगी नरक बना दे है। भाई, इसे मार दो, तुम्हारा फाड़ के आए हैं। बहुत आए हैं। नाश के धई दे। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। एकदम से। का बतावा? भाई, हम पंखा ना आए बन के सही से। समझ ले के जाए के नोन खरीद ले है। नहीं चूरन बेच के खाए आया। पहले हियाँ आओ, हियाँ आओ, पहले हियाँ आओ। हियाँ आओ, हियाँ आओ, कहा था ना? ना, अब का करबे? पहले हियाँ आएगा, सेट कराई दो, पहले लेके जाब कैसे इतना हम सामान? एक ही सामान नहीं जाती है इनसे, नरक मचाए दे यहाँ। तो हाँ, जौन यहाँ कन भेटे रे सत ना, कौनो दिन तो एक आध दिन हम पंखवा के सारे तुहूँ नचाए देब ही में। आए हैं। ज्यादा बकैती जिन करे, समझे? बकैती न करें। आए हैं, हमसे हिम्मत दिखावा है। ऐसे हमसे डरात रहत है इतना। का जानी का नाश तो कई दियो, अब कैसे का लई जाई हम? नाश, नाश लई आ यार, नाश करे ही। नाश ना खरीदे के काम भाई, बनवे के ना बिगाड़े भी ना, सब तेज रहत है। गई जने यहाँ। बियाह कइके लाए है, ये खरीदवावे, बनवावे भी ना का? अभी साल लगता ही ना है एमा। तो हम का करी? वैसे लाए ना है नोन बेचे वाला। चला आज मिस्त्री के मार जा तो मूड़े फूटे या तो कपारे फूटे, जान ले। कानी कौन मिस्त्री है रे बाजा? बिगाड़ू नाम है, ओका वैसे बिगाड़, बिगाड़ देता। हाँ, ओका तो सही ना है ना, निकले छोड़ दे, कहाँ जाने रे। तू ही चली आई, चला परेशान ना हो, चला, तू ही चल। हम ना जाबो कोई घरे पे। काहे ना जाबू? हियाँ हम हमेशा है इतना पान घरे रहा, तो वो के बोला था, हम ना जाबे। हमार मन खराब हो जाता। चुपचाप चली चला, हम बहुत डर में था, हम परेशानी का, हम तो यहीं बैठे चुपके। तो आज बन चुका है, तू आज हवा ले चुकी है। अगर बन के आए ना तो समझे रहे तू। एके अगवा के लउबू पुरजवा उरजवा? इहे तो लइया के देहे रहा सबेरे से। ऐसे हम दिन रहे, ऐसे चले कल बनावे बिना ले गया है और लेके आया, ऐसे देहा है। का का डाले होगा? जाओ। अरे यार, बने उने ना, हम आऊ फिर भाई सब कुछ ना है। आय हाँ। का चाहत हा? हम अपन दुर्गा रूप धरी का? अब वही में दौड़त की जाबे। अरे हमहू साँड़ वाला रूप धइले, जान ले। बस बेटा। खाते यहाँ वैसे धरे के काम। चला जात है, अब ज्यादा परपराऊ ना हमका। अरे बिगाड़ू कक कक लगे का बुजरी कहे बनवावत बनवावत थप उबिया आई गया है पंखी से। जब देखा तब निपुर है साथ। यहाँ पता ना कैसे बनावत, जो देखा तब। अरे यार, ये तो कूलर सुबेरे से बानत है। क्या? एक दिन पेलू राम फोनो करता है। अरे, तो भैया गए हो। मैंने उन्हें ना लगा सार ओझे पोझा ढीला है, इसको पंखा सुबह से बनाए ना पाए। सारे इतना गर्मी पड़ती है, कस्टमर आ गई है, मुड़ चल रही है। कने के रोटी खा ली तो बताइए। ओ हम तो तार गइनी हो, सोनर बार पैनी। हम तो राजाऊ के प्यार में सवार गई। पीछे देखो, पीछे। ए सखी, पीछे तो देख। क्या है? अरे कौन है बे? बस ओ बिगाड़ू मिस्त्री। अरे का कपड़वा पेले चलावा? का बा ई सब देहे हा तू, ई बुक तुक बुक? का यार, सुरती बनावत है, तू मजाक समझ ले है का? सुरती ना यार, एक जोन देहे यार, पूरा कबाड़ी सही करा, समझे ना? वो वाला पंखा उठा ले जा भाई। राम पसेरी के नाती, तोका बता देते हैं। अपने घरे जाए के का बर्दाश्त करे, हमरे घरे आए के तनिको बदतमीजी करे ना, चमड़ा निकाल ले। एमा का और सामान कहाँ गवा? तोरे खाला उठा ले गए, हम का करूँ? कौन खाला यार, तू देबे हम उठा ले जाब भाई, जान ले वो वाला। देखत है इतना मिस्त्री फोन आवत है, जान ले कुका बताई हम। फोन ओन ना, एक सही करा जल्दी। हुआँ हमार मेहरारू हमका चढ़त किया है, चरचरात किया है, ये तू आए के गुटखा खाए के चुई चुई करता है रे। तो यार, तोहार मेहरारू तोका चरचरात है, हमका चरचरात है। हमार मेहरारू तो बोलबे ना कर, सीधे जाए है। हाँ, तब हम भेजत है अपने मेहरारू के, तोहार क्वीन झेले अपन, हम जाते हैं। अरे, तोहरे मेहरारू कैसी कैसी आप भेजत है यार? हाँ, तो जात है ना, अबे तोका बताइए फिर, तू हल्के में लेता है ना। हल्के में का तू खाए? लाओ, पंखा लग जात है हम। अरे, लग गया है यार। अरे यार, का करी? अरे, तो रे। एक दई दे, ओका अपन बनाया चाहे जिन बनाया। सुनत पहले। हाँ। 1000 रुपया भा है पंखा का। और ओके जोन पैसवा ले रहे हैं? अरे, तो हम करेगी, का होई के गुड्डा? सब तुहिन के दिन है यार। अरे जा, चोटिया हमका समझ ले हो का? ले पकड़ा पंखी आपन, हम जात है, भेजी थी तू, हमसे ना सुधर। अरे कहूँ तो पहिन का, मैं कुछ कह ली है का? तोहरे मनई हम बहुत देखे हैं यार। मैं बताई तो का हुआ था? असवार के गान में जागा। इतनी गर्मी है, हमरे आवत है चक्कर। न जानी कहाँ गा है दहिजरा का नाती। पता नहीं वो बिगाड़ू दिन बनाए। का हो? ऐसे भसर पड़ा था। थोड़ा साग खा लिया का? अरे मिस्त्री, बस हम ना जीत पाऊ। सार पगलवा दे हम। तू आज तक क्यों जीता है? तोसी जीता है। हमसे जीता है? और का? हमका बियाह के लई आवे ना, पूरा गांव लइके गए है। इतनी तोरे हिम्मत के हमसे जीता है? अच्छा, हम अकेले चली आए हैं। हमका नौटंकी ने बतावा, जाओ, तू ही के बुलाए है, हमसे सुनत आए रहा। हमका काहे बुलाए बा? हम कहे जाते उन्हें भेजब, कहे भेज दे, जे कहे उचारे को उचार ले। तुम मन से हुआ है कि का है? अरे का करी, सार ठिठाई गया उ। जा मम्मी, तइस देर हम निरावत उरावत है, जा अपन उसका कह दे बनाई के लावे पंखा। हम कपार उपार फोड़ दे, बोका एक तो हमारा शकल हमका बिल्कुल नहीं दे, इतना पान भरे रहत, 21 बात रहत, 21 बात रहत था। फोड़ दी, जा हम देख ले। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। दादा, तो अपन देखे फिर। हाँ, जा। हमको भाई बताए थे, हमको जा, हम जाते निरावत। को जो ना है, महारानी गाड़ू। रतिया में जब जब लागे गर्मिया, तब तब गाँव वाले के फटे गरिया। तो हाय का फाटे? अरे जा। तो हाय का फाटे? तू हमारे दुल्हा का कहा हो? अरे पहले दुल्हा कैसी कैसी, मैं पंखा उठा ले गया, वो इसके टुटहा पुटहा पंखा लेके आए हमरे खियाँ। वो पंखा हम कल एकदम सही सलामत भेजे रहे हैं। मारे वो पंखा काजनी का कह जा, पंखड़ी संखड़ी सब। अरे तेरे अच्छी चलती, तोरे पंखुड़ी सब ठेका ले। जड़े बार पिछवाड़े में ज्यादा बोले तो हगाऊ लाग में रह जाबे। बड़का अपना के तो मिस्त्री समझे हैं, कौन तरह के मिस्त्री है? हमारा नाम है बिगाड़ू मिस्त्री काका उर्फ काका। यही मेरा तो बिगाड़ दे है। ई का करे? ई का बाटे? ई का गवा? एमा पंखिया कहाँ गए? पंखिया। अरे तो 50 रुपये में का बने? 50 रुपया दे हो, उठे भरे तो भवा हमरे। ई जौन तू मुँह पूरा दिन चारा भरे रहा तो जुगाली करता था ना। हम ना। ये देखिए और बनाए दे, जाने रहे हैं। का तो है कमाई भरे, का तो है तोरे घरे वाले कमाई भरे, हमारे कमाई आते। तो हमरे कमैया ते मत है, कहाँ के ले गया तू? कैसे एकर नाश करे? नाश का बताओ तू यार? तू हमार पंखा सही कह के दे दिया, बहुत गर्मी है। ना हमार खोपड़ी इतनी गरम भया है ना। हमारा खोपड़ी गरम भया है, ज्यादा की बोलू? आज इतना जाना। पंखा हम सब तोड़ फोड़ के जाब भाई। मेरे से हम पंखा बनावत है कूलर। तू बने नहीं। अरे यार, ओकर रख दे, 500 रुपये के। तू हमका ई पंखा देबे कि ना देबे? अब भाई 5 मिनट में लग गया भाई, तो है को हम ओकर रहा जा। ओकर पंखा ले जा देबे? ऊपर कसवा दे, ऊपर तो कसवा। तो आज हम तोहका खोल के बनाए दे बिगाड़ू दिन। अरे तो चुप रहा तू, तनी के शांति से कह दे, कही मना 500 रुपये दे दे लग गया था। हम तोहका 500 रुपया दे, एक है? अउ का? कल जौन पैसा दे रहा, ओका का कह रहा है? वो खाई गया सब, खाई के थूक गया। मेरे तो थूके याद खाए के का मने हगत था। तू खाए के थूकत है? मनई खाए के हगत हिन, तू थूकत है? ये कच्चे मेहरारू है, चपट चपट करत है। हमके बुढ़वा बुढ़वा के लिहाज नहीं करत। अक्की तो अपने घर में रहत होबे, हैं? रही तो है ये। और रहबो करब, तू का सोचा? हमरा दुल्हा के तू डरवा लेबे, हैं? तो अरे दुल्हा कैसी कैसी? का कहे तू? का कहे हम? अरे घुस जाए, अरे राम हो रहा है। कई छेद है तोहरे गिने यहाँ? कई छेद है? एक आध और बढ़ाई का? नहीं रहा तो जा, जा महारानी, जा, ले जा भैया पंखा। अगर ज्यादा बकैती करे और आज के बाद अगर हमें दुल्हा कुछ बोले, इतना छेद करब तोरे ना कि गिनियो ना पाउबे। अरे तोरे दुल्हा कुछ ना बोले भैया, पंखा लेके जा। ई जवान हरामी बाटे। सुन, कुर्सिया पकड़। अरे लागत माछी चली गई है, ऐसे अकलाई छूटती है। आ दे दे, तुम घिनवाए दे भाई। थू। पंखा ना ले जाओ उसमें। ए, पंखा, पंखा दे, पंखा दे। पंखा रख दे। अरे, वो पूरा रो, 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 रो। ई लसवा से तार जोड़ब हम। छेद करवाओ क्या है? गया, लग गया। ई 5 साल पुरान पिलास है, लग गया। कोनो बात नहीं, हमका नया लागत है, हमारे काम हो जाए। एक ठीक हो बात है, नट सट खोले भी ना, ई पंखा रे बहुत भारी है, चला, चला, चला। अरे राम, पट्टी डरवक में रलुआ इतनी हाबड़ा बिगड़ गया है। पंखो में वैसे बिगड़ा पंखा दे दे। हमारा नाम बिगाड़ू अपन, आज तक कौनो पंखा नहीं अपने पास सुबह। हम का कहे, लग जाए जा। हम तो पकड़ा गए दोनों वाले, मारू। क्या हाल है, बन गया। आज साल सुबेरे चला ना, ना, तो काम करा, हम बाहर जो। हुर, हुर। साली एक चिरई नहीं उड़त यहाँ हमसे, बतावा। ये दिन खराब हो गया है। लागत है हमका डब्बा बांधे के पड़े खेते में, सब भिंडी छेद कर दिया, बतावा। तो क्या? क्या दम? कितना दम है हमारे अंदर? कहाँ से लाऊ? वही पंखा से। पगला से? हाँ। कैसे लाऊ यार, हमको देते ही ना यार। और या, इहो दू ठे ले आए। पूरा सामानो लिखाया है। ऐसी तार जोड़े तू, ऐसी खोले जहाँ जरूरत पड़े। और मारू उरू ना हो का? सोचे तो रहो कि छेद इतना कर, जितना छेद कर, जितना पता चले, खाद पानी क्या है, वो पादत पानी क्या है। लेकिन कई डाले। बहुत खतरनाक मेहरारू हुआ है। हे देवी माई, दुर्गा माई, चला फिर ग्रहण करा। हाँ, चला, इहाँ चिरई हड़ावत रहे खेते में बैठा है। ऐसे, ऐसे करना चाह सकत है। या देखा। ई हमका लागत खराब तो कराई दे, चूतिया बनाई दे। अरे, तो खराब देहे होइहैं ना, हाँ। तो उनके हम मुँहे में पेचकस पूरा घुसेड़े देबै। अच्छा, चलो, चलो, चलो। कूचे रहत हैं हमेशा रहे हैं, पता नहीं कैसे मेहरारू साथे रहत हैं। मेहरारू चुम्मा कैसे लेत होई हो? छी, ना, थु, थु। सब बुरा लगा।